तू बाबू से कही जबान जिन लड़ावा करा ना, हमसे लड़ावा करा ना। का बाबू, तब तोरे बाबू समझ में ना आता है? अपन मेहरारू लइकन ना पड़ा रहता है दिन देखा, रात। फिर देखा, का बोलत बा पगला। कहा तही चुप रहा, मरबे करब बहा। चुप, चुप, एकदम चुप। देखा बेटवा, कैसे बोलत बा। अरे बाबू, आजकल के लड़किन के ना दिमाग ना आगे ना पीछे होत है। बतावा, पढ़ी लिखी मेहरारू लिया है, हम तो सोचे यार। अरे, कैसे अकेले बैठी हो? का करी? तुम्हारे भी आम लियाई है। का करी, आम लियाई है? अरे, खाए ला काहे गरमात हो, केउ पूछे ना? जानत तू हम ना आम खाइत ना। का खात हो? का खाई? जब मंगाउब तो ना लियाउबा। हम खियावत हई ने, ला खाई ले। ऊपरा बैठ जात ना हमरे चढ़ के। अरे ऊपरा बैठ जात का होइ जाए? हमार ओठलाली छूट जाए आम खाई ले तो। ओठलाली छूट जाए, फिर लगाई ले, हमार ओठलाली छूट जाए, ओठलाली छूट जाए। खाली ना रहत कैसे लगाऊ? हला ला खा, चला पकड़ा। हम ना खाबै आम साम। अरे, दूसरे के हाथे से खाबी का रे? हाँ, दूसरे के हाथे खाबै। कहा थे ना खाबै तब। काहे गुस्सान हो तू? जबरदस्ती तू खियउबे। बाबू ना आए हैं अबे, गए हैं मछली सार, अब ले खा ले। का तोरे बाबू के डेराई थे का, आए रहे तोरे बाबू ना खाबै के? वो तो हम जाना थे तू बाबू के ना डेराते। हाँ। खाए ले तू, वहाँ जे देखे कहे सूरज भाई मेहररुआ का आम खिया दिन दहाड़े सब। का कही आई है तला जात है ते। तू खाबू कि नहीं? हम ना खाबे। खाए ले तू। हमहू ना खाब, हाँ, फेंक दे, बताए देते ही। खा चाहे जिन खा, तोहरे पेट में जाए, हमरे पेट में जाए। वो तो हम जाना थे ना, मेहरारू भाव खाबे के बुला, खाए ला। आप ही ना खाबे ना, आम साम लइके आई है। और चाउमीन मंचूरियन लिया तो ना खाई तब कहे। वो तो हम जाना थे, मेहरारू चाउमीन मंचूरियन भी तो उतारू भई रहत हैं खा दे। ओके ना लिया, वो मंगाऊ कहब, हमरे बाबू देख लें, खाए लें, बीमार हो जाई। अबे लीवर बढ़ा रहा ना, दवाई चलत है ना। तोरे बाबू के बढ़ा, हमार बढ़ा। उहे जहर खाबू तुम, आम ना खाबू। का करत है तुहन? अरे, वो, का बाबू? हाँ, आ दे, बाबू कैसे आम का लेके करत है? अरे बाबू, आम बीने आ रहे। ठीक है, बीनत रहे, का कहत रहे उससे? अरे, कहत का रहे? कुछ बता ना। जौन कहत है अपने बाबू के। अरे, चुप छोड़ रहे है, जिन्हें बोलत हम। हाँ, ये बताओ, दवाइया हमार लिया बेटवा? अरे बाबू, बंद रहा मेडिकलवा। या तो मेडिकल बंद रहत है, या तो भुलाइ जात है, या तो पैसा ना, दो तीन चीज जरूर बतावत बेटवा। अरे बाबू, का करी? इतनी गर्मी में दिक्कत होइ जाए, पता मर जाब दवाई बिना। अकेले ही बाटा तो वहीं दवाइया के लियाए हमार? तो अकेले ही थबे की बाबू। तब हम इज्जत करत बेटवा, दवा दारू लियावा। तू देखत है जब बियाह बा, बस मेहररुए लेके पड़ा है। हाँ, मेहररुए लेके पड़ा है ना, बहुत तू चुप रह तू ना। का चुप रही, तार बाबू ऐसे बोलते ही हैं। का बोला थे बाबू, बाबू है ना, बाबू से जबान लड़बू? नहीं, बाबू के लाज नहीं लागत, कहन कहन मेहररुए लेके पड़ा रहा। देखा, देखा, ई का बोलत बा? तार कहीं जबान जिन लड़ावा करा ना, हमसे लड़ावा करा ना। का बाबू, तब तोरे बाबू समझ में नहीं आता है? अपन मेहरारू लइकन नहीं पड़ा रहता है दिन देखा, रात। फिर देखा, ई का बोलत बा पगला। कहा तही चुप रहा, मरबे करब बहा। चुप, चुप, एकदम चुप। देखा बेटवा, कैसे बोलत बा? अरे बाबू, आजकल के लड़किन के ना दिमाग ना आगे ना पीछे होत है। बतावा, इतनी पढ़ी लिखी मेहरारू लिया है, हम तो सोचे आए हमार घर रोजगार हो जाए, जवन जवन बात बोल भगवान अटैक हमरे आ जाए। अरे बाबू, कैसे बताई? अटैक आ जाए, मर जाए, अनियार हो गया हमरे आए। शांत रह तू ना तू। उ बाबू ने का भा, खेते के रहा का? अरे घर है भाई साहब, तू हमरे बेटवा का बताए, हम बहुत हमें टेंशन होत है। जब तू घरे आवत है, का लगे जात है, हमें का दिक्कत ना है, लेकिन तोरे का हो जात, हमार बतिये तू ना मनता, तब भुला जात है। अरे बाबू, तोहें कैसे बताई? बतावा। तोहार बाबू कहत हन, तू हमरे कहे में चले लागा सकत है तू। देखा, अगाही मारत बा, देखा। का अगाही मारत है? अरे तोके कुछ ना करत है, सही है उ। हाँ, सही है। एक मतलब हम चढ़ाई बढ़ाई से एक काम कर तू, तू हमहिन के खाए ले जा तू। खाए वाला चाहिए तो खाए ले जाए। देख। ए मोरी बाप। तब तक कहा तो हूँ कि हमार पतोह 1 करोड़ में एक पीस बात है। एक पीस बात हम का करी, तो पसंद तोहरे यहाँ ना, हम नहीं आई दे, तार दिल तोड़ दे, कहा करब हम वही से करब, हम का करी भाई, हम का करब? बेटा तभी सही रही ना, हमें लागत बदल देहन हमार बुढ़ऊ। आन्ही आइ गए, दूसर आइ गए रही ना। आन्हर रहा ना देखत रहा। अरे चुप रह, शांत रह, शांत, ऐसे ना बोले के। तू ना है बाबू। हाँ। एक बात छोड़ा, ये हाफ माइंड पागल है। पागल रहत का, कहीं बियाह कर लिया? अरे चुप रह बे, हरदम बोलत रहत ऐसे एक एक बात, एक एक बात। वो तू ज्यादा मत बोला, जा चुम्मा काम कर, जौन कराई के होई। आ जावा, गछ तनी बैठ जावा, मुँह बनाई के। बोलबे कुछ, एकदम गुलाम हो जाता है। अरे बाबू, का बा, इधर से तू चापत है, इधर से कहाँ बोली, बतावा? जा, हम जानत रहे ने, जेकर एक बेटा बड़ा है, ऐसे ही होत है। तो तोहार और का, इनका जो गोवत है, सब पूरा परिवार देख जात है। कहा थी बाबू? हाँ। खेत वाला पैसो आए बे? पैसवा तब देखे के पड़े, चेक करवाई बैंकिया में, तब ना पासबुक लेके जाई। तब भाई तो दवाइये ही ना आए पावत, पैसा है ये। अब तो पैसा भी दिक्कत है, बिटिया है निकाल देन, हम नाहीं देखे रहे का? अरे बेटवा, तू समझत ना है, बिटिया पतोह अगर आई जाई घरे में, मनई विदाई ना देते, देख पड़े ना। तो उहे उठा के 2000 पूरा दे देबा। अरे तोहरे बहिन हो तू, कैसन बात तेरी, हमें समझ ना आवत बाटे। अच्छा। तोहरे बहिन है बेटवा, काहे तू? बहिन है तो बाबू दवाइया भरे के पैसवा ले ले चाहे ना। हाँ, तो थोड़ा बहुत देहे बे तो बा खतवा में। सुनी जीजा दुबई कमात हैं। कमात हैं तब, लेकिन एक धर्म होत है, अगर भाई बिटिया घरे आवत, ओके देख चाहे कुछ। इनहू जात हैं नैहर, का बाबू न देत हैं? घरा उठाई दे तब ना बिटिया के, काकर घरा छोड़। पैसवा थोड़े ही रहा, निकाले रहे, अब ना आए बाटे। अरे। हाँ, अब बिटिया आई जाए ना, तुरंत निकाले भी दुआई जाए। ना, कहा थे पैसा हो तो हले कुछ दे के बाबू दे। मर जाए बुढ़वा, हम पैसा फैसा देब समझ ना, ना देब। कौन रातू, बाबू ऐसे कहीं हैं, सारे निकल, दोनों एक ही भाई हैं। का एक ही भाई सही कहती, हम ना ये पैसा लेके आए तो बुढ़वा दे दीजिए। का कह रहे? वो बाबू कुछ ना कहा, कहा तो नैहरे रहे ना, बहुत गर्मी पड़त है, एक नाते यहाँ चली आए। नैहरे बखान करत होई ने? हाँ, नैहरे बखान कर। सही बा, कौनो बात नाहीं बाटे। हाँ। दवाई ये हो बेटवा लिहे आ ना, देखा ज्यादा से नागा हो जाए दिक्कत। देखा बाबू, पैसा फैसा बाने हम दवाई ववाई ना लिया पाओ। का बा तोहार पैसवा? पैसा ना आवे, देखा था 2 महीना से भट्ठा बीटा पथाते ही ना, अब का करी? अरे जवन तोहे दे रहे कल पहले 1000 रुपये, वो खत्म होई का? चाउमीन ले खिया दिए का? अरे। चाउमीन, अब कथा के रोज मुर्गवा पनीर के छानत है। अरे तू सब कमाबो करत है। खाए तोहे निक निक चाहे दवाई भरे को थे ना। तू हमारे पेटा पाड़ बा। तोहे कहीं मुर्गा मछली मत खा कर, लीवर बढ़ा तोहार ने। का करे लियावत है? का ये करे ऊपर लिया? मन खाए पड़े। रोज दवाई कराई तोहे और रोज खियबो करी। जा, एक्के बेटवा बा, इहो नालायक बा, सुनबे नाहीं करतई। यही बाबू के लगे बैठे, हम जात है। ऐसे तू कैसे जाबू? महू चलब ना। चलो, खोई चलो ना, यही बाबू के लगे बैठे। हे बाबू, कहा तई ना, हाँ। मोबाइल चार्ज में लगा है, मोबाइल ये ले जा, आ। जा, हम जानत हाँ, हई। आवत है लेके। जानत हई, ये कर पर ना। एक बेटवा बाटे, उहो पतोह, हम बघाई है, हमार जिंदगी तबाह होई बाटे। गाँव वाले कहने, "एक्के बेटवा सोचे संपत्ति में ना, बेचारे परेशान कइ दिहेन।" अब पतोहिए हम का कही, अपन बेटवा का कही, दोनों वैसे ही हैं। जाए दे, हमहू जात हई, जिंदगी खराब है जना।